हमका लागत गुरुजी जात होइहैं बे। ई ना यार, हमें डर लागत है, पिटवा न दे यार। हाँ गुरुजी, कबाड़ी हन, कोनो चोर ना हन। चोर। बताओ, कहा। हमका ज्यादा ना बताओ, समझे? बाहर लेने हमरे डर लागत या जब से धरे। हमके कहते चला आवा और कतो देखा जाए। जौन गा है वो। देखा गुरुजी गा रहन लहावे। ए भैया, लोहा, लक्कड़, टीना, टप्पर, गहना, गुरिया, खेत, दुआर। आराम से ठेला। अरे हम ना ठेलते, तोरे चलावे सहूरे नाहीं ने। ठेला चलावा था। आगे रास्ता ना आया है अब। का करी? जा पता करके आवा, आहे कि ना कबाड़ उबाड़। ठीक है, जात ही। जल्दी से पता करके आया, लोहा ज्यादा हेरे है। काहे का? एबिना लोहा तनी ज्यादा चलत है ना महंगा। पर बोतल वोतल होत ना लेब, चलाओ वैसे। नहीं, बोतलियो ले ले है, मतलब कि लोहा तनी देखे तलाशे, सस्ते में ज्यादा मिल जाए, ज्यादा सही रही। चलो ठीक है। ठीक है, जल्दी से हेर के आवा। ए कबाड़ी वाले, ए लोहा हो, टीना हो, प्लास्टिक हो, आओ बेच के नॉन ले लो। कबाड़ी यहाँ खड़ा बा। गुरुजी, नमस्ते। का सोचेला ई सब का बा? नमस्ते गुरुजी। नमस्ते। कहो, ये सब रह गया कल तो का? का करी गुरुजी, अब किस्मत जहाँ लिखी है वहीं जाबे ना, उहे काम करे के पड़े। अच्छा, का मतलब जब पढ़ावत रहे तो कॉपी किताब में ध्यान नहीं देत रहा, एक किताब से एक किताब से नकल टीपत रहा। का करी गुरुजी? हाँ। जब ना आवत रहन तो। ना आवत रहन है। बड़ा नीक सहूर है। अरे वाह, प्रेमो के देखा, उ 40-50 हजार रुपया कमाता है वो। गुरुजी। हाँ। हियाँ वही क्लास नहीं चलता है, जौन इतना बिगड़ता है। तो का होता है ये? अबहीं हम अपने धंधा पे ही। धंधा पे है? हाँ। चलो ठीक है, करा फिर। का दे गुरुजी? हाँ। घरे कबाड़ उबाड़ हो बताओ, लाके बेच देते हैं। अरे कबाड़ तो हइये बा घरे में। तो कुछ लउबे? अरे लाग दे दे, मुला यार, तोहार सकलिया सुरतिया देखे में यार हम चौंक गए, जान लिया। का करी गुरुजी, अब पैसा त कमाइन के पड़े जाई, पढ़ लिख के पैसा कमाई जाई, इस तरह कमाई पैसा। चलो ठीक है, करा अपने मन के, का करे के है। मालिक, कबाड़ कतो ना पाए, एक दुआरे लोटा पाई है, लेके चला आए हैं। अरे लोटे किस मालिक का था? अरे गुरुजी, तोसे जब मिला रहे, पूछे रहे, हम बताए ना रहे कि गुरुजी महीने के 30-40 लाख हजार कमाई थी। ओ नहीं है, हमार सेठ है, हमें नहीं किया कमाई थी। अच्छा, नहीं कहत रहा है? हाँ, हाँ। अच्छा, ये बताओ, तू कितना कमाते हो? 10,000 गुरुजी। 10,000? हाँ। अब ये बताओ, 40-50 हजार रुपया कमाते, और तू बताओ, 10-10 हजार रुपया कमाते। गुरुजी। हाँ। दिन भर में 10,000 कमाई थे। दिन भर में 10,000? हाँ। अरे बाप रे बाप। ना, काम करते हैं चेला। का गुरुजी? कौनो कौनो हम लहा लेते ही में। चल ना पउबे गुरुजी, तोका वो गोदी सही रहे, पकड़ के मारा बस। गोदी सही ना पगलऊ, हम कहत ही पढ़ावत लिखावत उम्र बीत गया, परता ना खाता है कोई। अच्छा। गुरुजी खट लेबे? हाँ, खट ले। शरीर ना लागत यह तो है। अरे यार भैया, सिखउबे तबे तो यार चेला खटब हम। गुरुजी, जिंदगी में तू हमका सिखाया यार, हम तोका सिखाई, बेइज्जती होइ गई तो है। ए, धीरे में बात करा, कमप लगा ले बस कम जतन तू। का करी हो? चला ठीक है, अब हमका तोका पढ़ाए इतना करें के पड़ी यार। ठीक है गुरुजी, हम एहसान हमरे ऊपर करे, मतलब पढ़ा लिखाए हमका रहत, हमहू चल, कुछ हेल्प कर सकी थे। चला ठीक है, कुछ मदद करा। ठीक है गुरुजी, चला फिर साथे। चला। रुका, मुड़ाई तो। ले, एकर रख लेबे। कोई कहाँ से पाया है? आए बताए तो अगर है कबाड़ हेरे गाँव का तो कबाड़े ना रहन, आवत रहे देखे दुआरे तो दिखावे ना, तो उठाए लाई ये लोटवे हम। गरिया तो होए जे कल आया यार, एकदम नीके लोटा लेके चला आया ओके। कहो, ये सब करे था तू सबे? नहीं गुरुजी, अब जनता है जो ना तो कबाड़ ना मिले तो लोटवा दुआरे बहावे वाली चीज यही। चला यार, चला, चला। पानी वानी पिए के काम है। चला मोड़ा चली। मान ला कतो गया, मारा पीटा का वगत तो। कुछ ना होए गुरुजी, टेंशन काहे लेता है, हम सिखा देब सब। चलाओ चली। कहाँ है मुन चले क्या है, रास्ता ना आया है। ठेला गुरुजी। अब पकड़ी, चला। हाँ, ठेला। अब आपसे शुरू हुआ थी गाड़ी ना? हाँ, हाँ, ठेला। लोहा हो, टीना हो, कबाड़ हो, ले लो, पैसा लेके जाओ। आइए भैया। ए, रुका रहा यार। आ भैया। आवा। गुरुजी। हाँ। बोला तो है जल्दी जल्दी, नहीं आरी बगल लोहा हो, टीना हो, बिजली मशीन हो, आवा लइ जा, पैसा हमरे लगे से लइ जा, कबाड़ दे जा। ई डिब्बा कितने के लेबे? डिब्बा 10 रुपये के लागे एक खबर। अरे पहले देखा कांचे के नवा आई, हाँ, कांचे के नवा, ठीक है। 15 रुपये न लागे? ना है। अरे बे, जिन छुआ, 15 ले ले यार। 15 ना भैया, प्लास्टिक सस्ती चल दिया है वहीं। अब का हुआ प्लास्टिक के तू लेता वह? अरे यार, लोहा लेता ही, देखत है, ये सब लोहा यार, ये सब लोहा यार। अच्छा, लोहा कै रुपये लेता है फिर? 16 रुपये किलो। पता है गुरुजी के हमरे। लोहा यार 20-25 रुपये में रहत भाई। आय? भैया, हमका भी चैत बैसाख लागा, कुल घाम से डाउन हो गया है लोहा रेट। एक बताओ से ये दुइ डब्बा दे दी। 12 रुपये के दे दे, अच्छा। ले बढ़वा रहा चेला। 15 के जैसे 12, वैसे 15 तो है ना हमारे, 15 के। अरे तो होमा 100 ग्राम के पन्नी चपकी है। एमा 100 ग्राम अबे हुआ हुआ रिफाइंड। रिफाइंड तू और ले। ना, ये का करे? अरे यार, धरा यार, हम कहत ही, देखा यार, ना उल्ट जाए। लाओ दे पैसे। एक पैकेट वो दे दे। एक वो उजर का। उजर का? हाँ, ये। अब पैसा दे दे हमारे। ले। बाकी पैसे दे दे। 10 रुपये काट के जितना होत हो दे दे मालिक। 10 रुपये काट के काहे हो? अरे, 10 रुपये पैकेट है ना वो। ये 5 के आवत, बताओ तो 10 के आवत है। भैया, 10 के बेचत है। बनवा यही होगा, 10 के यार। 10 के बेची। का भैया, सीलो छेनत है? का? अरे, सील, सील। भैया, हाँ, इनका सिखाए यही, हमारे गुरु जी। भैया, हम छेनी से। एकदम मुर्दार है यार, वो चटनी पीसे ना कटत ना है। अरे नहीं, छेनी ले, हथौड़ी ले, बोला, चला छेन दे। चलाओ, चला। चला। अगर गुरु जी से सील छिनाया, हाँ। अपने सील का नाही समझा। का ज्यादा ताकत लगा देते हैं का? अरे फोड़ डालत हैं। पिछली बार जानता है, दू मेहरारू गरियावत यहाँ पे आबे आज तक था। बड़ा पागल है, 4 पैसा का धंधा मिला है तो भेड़ डाल दे तू हमा। हाँ, ना ले आप एक काम करे रहा है जाने, दूसरे छेना ले भाई। अरे यार भैया, छेन दे अरे हम। छेन लेते हैं, जा पैसा हिसाब से दे दे अपन बस, जा छेन ना रह दे। चला फिर आओ, चलिए। चला। चला। लोहा हो, टीना हो, प्लास्टिक हो, आवा हमका दे जा, हमरे जेब में पैसा है, लेके जा। आओ भैया, लोहा हो, टीना हो, प्लास्टिक हो, प्लास्टिक बदल के नोट ले लिया। कहाँ जाता गुरुजी? आवत है, पहले काम है। अरे बताए जा गुरुजी। अरे तू पूछा था, हमका लागत गुरुजी जात होंगे बे। ई ना यार, हमें डर लागत है, पिटवा है ना दे यार। आज गुरुजी कबाड़ी हन, कोनो चोर ना वहन। चोर। हमका ज्यादा ना बताओ, समझे? भर लेने हमरे डेरे लागत या जब से भर लेने। डर नहीं, सब लागत तोरे 52 कला है। पता नहीं का करनी है यार। हमके कहते चला आवा और कतो देखा जाए। जौन गा हाँ वही। देखा गुरुजी का रहन लहावा है। कितने में लिहा गुरुजी? वैसे ले ले। का हो गुरुजी? हाँ भैया। यह इतना रह गया है करे के अब तो का बस? का देखत हा तू? अरे यार, साइकिल चोरा के ले जाता है। अरे यार भैया, चोरा के नहीं ले जाती, लड़कियां पढ़ा लिखा थे, मतलब पंचर या जाती बनवावे का हम। अच्छा, मतलब गाँव गाँव अब घूम घूम सब साइकिल चेक करा था, के के पंचर यह बनवाए दिए हैं। तो वाह, मदद गुरुजी। करो, बहुत अच्छी चीज आटे। ई मदद करता है। और का? का बा भैया? ई साइकिलिया कहाँ ले जाता है? भैया, हम सब कबाड़ी है भैया, कबाड़ खरीदित है। हाँ, खरीदत है। हाँ। एका खरीदे है? आ गुरुजी, हमरे खरीद के लाइके गुरु, आवत है। गुरुजी हैं यार। यार भैया, कबाड़ ये खरीदे तो हम सब, मतलब, टूटे फटे साइकिल बनवाए ले जाए के घरे घरे से। अब बता देते तू ठहरा था गुरुजी। हाँ। ना भाई, तो कब बताई तो का करे क्या है? भैया, कान में बता देना। भैया, भैया करे यार। अरे बस भैया, हमका कान में बता जाए के कान में। इनका के लिए क्या है? ए, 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 मालिक, ए, लाइन। मालिक के, मालिक के है हमारे। ए, ये, ओ, हम ना कोई करे कुछ। साइकिल उतार पहले। जा। कबाड़ी होके साइकिल चोरी करता है। ला भैया, ले जा। लाई जा, पहले वही खड़ी करके आवा। ए गुरुजी। हाँ। अब आज के बाद गांव में दिखाया जिन हमरे, बता देते। ठीक है। अब यार गुरुजी, हाँ। पढ़ाए रहा तो इस इज्जत करे ना भाई, जवान लाठी मारी तो नहीं बेड़ हो जाता। काती भैया? हाँ। ओ, तू पढ़े आ का इनसे? हाँ। हमहू पढ़े यही यार। अरे जब तू पढ़त रहा तब हम ना पढ़त रहे, समझे? तोसी पहले हम पढ़त रहे। अच्छा। अच्छा, हाँ, पहले लोग पढ़ाए रहे हम। अच्छा, इनका आगे पढ़ा रहे, तू, मैं तुझसे पीछे पढ़ा हा। यार, इनका लिया के जा, मूड ना खराब करे, समझा कि ना? ठीक है भैया, का तही कबाड़ वबाड़ ना आया है? का करबा कबाड़? खरीद ली। तू रेट दे देबे? हाँ। का रेट लेता लोहा? 16 रुपये किलो। मतलब हम मोरे में पैदा भाई, यहाँ 25 रुपये किलो लोहा, चल तोका 16 में दे दी। भैया, उ दे दे, उ तो हम तो डिस्काउंट बतावत रहे, ऑफर चलता है ना। 30 रुपये में लेबे? नहीं यार, ज्यादा बतावत तो ना। हाँ, तो ज्यादा बताओ तो ऐसे निकल ले, आई कहीं रास्ता है, जा। हम आते एक ही रहे हैं। हाँ, तो यही कि चला जा, मूड ना सनकावा। चला, रास्ता बता दे, यहीं कहीं चला जाते। गुरुजी, चला। हाँ, चला, चला भैया, रास्ता बताओ तो। यार, गुरुजी, एक ही चले क्या है? चला यार, चला, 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 चला। गुरुजी, अब की तू ढंग से रह, बता देते, अब की कतहूँ मार खाए हम सब ना, ठिकाए ना, बताओ। चलो, ठीक है, अब ढंग से रहबे करब। ए भैया, ए! का बा? भैया, दे दे यार, कहाँ लग जाता है का? काहे दे दिए, इतना देर टाइम काहे खराब करे हमारे? मिला मिलावे कुछ ना, 5 रुपये चूना अलग से लाग। इन्हें तनख्वाह में से कटे। आवा चली, भाग चला जाए यार, हियाँ ना झंझट पैदा हुई है, चला। 30,000 में से 5 रुपये कटे तो है। तो कटबो करबे? तोहरे वजह से गए नमकीन 5 रुपये के। चला काट ले, हमरे में काटे, चला। ठीक है।